ठेकेदार? हाँ, हाँ, चलो भाई, चलो। मुंशी, मुंशी ना करा करा हमेशा। ए, रुक जा, रुक जा भाई। कहाँ रुकी? अरे, देख लीन जाए का ना। का हो, का नापत है का? नापत का बा है? गड्ढा गुड्ढी के है, मैं ये गड्ढा गुड्ढी के है? का करता है सबने? अरे, एका तो तुहिन तो बनवाए रहा है। अरे यार, तो ठीक ठाक से बनवाओ। बता, बता, ये कहता है, ये कितना रहा का देखा ऊपर से, और ये का देखता है, ये का बित्ता खाली है। No, no, no. पैसवा जमा लेता है हमने, और कमो काहे नहीं? किस का पैसा वाले थे यार? हाँ। बताओ तो, का पैसा लेते हैं? ठेकेदार हमें क्यों है? ठेकेदार तो तू ही रहा। तो? वो तो ना करे हम। चलो, चलो, हमारे का करता है तू? वो तरीका करता ही। हाँ, पैसवा? पैसा तो दिया। वहाँ जाके मिल लेबे। मिल लेबे, बताओ तो, सब पैसा तू रखत है, हमको थोड़े दे तो हम काम भाई। ऐसा काम ना करा भाई, अच्छा काम करा। चलो ठीक, अच्छा काम होए। तो? तो कुछ अच्छा काम तो होए, लेकिन थोड़ के कुछ ज्यादा लागे। ज्यादा लागबे करे। कहाँ जाबे? अरे यार, तू हम कमीशन लेते हैं। हाँ, हम लोग की चाहिए। बता, बता। घर लगा दी। गाँव वाले गरियावत है, तू बता, बता सही बस, देखा अरे यार, गरियावत, गरियावत, ये का मतलब है? हमका तू का पैसा से मतलब है ना? जब गाँव वाले आ जाइहैं, तो ये कहा, हाँ, तू जौन कहबा उहे होए। और का? हाँ, हमको तो कमीशन मतलब है, चाहे 5 साल चले, चाहे एको साल ना चले। केहू ना लगावा दे। हाँ, जाए बन गया ना। चला ठीक है, उसे मिली इंजीनियर से वही भाई। हाँ। चला ठीक है, मिली बताई। बिल्कुल। हाँ। अरे तू तो कुर्ता पानी ली ले, हाँ। रुक, रुक जा, दोनों वाले से पूछ ली भाई। का पूछबा यार इनसे? अब भाई जो ना भाई, अंग्रेजी में बताई है। का हो भैया, ठीक ठाक है? तू का हाल बुलान रहा तू? हाँ। पूछे जाबू? तुमको मैं उल्लू बना दी है। पढ़े लिखे हम ज्यादा, तो ना ठेकेदार केवल है, अंगूठे छाप बाटू। और क्या? अरे यार, तो तुम पढ़े लिखे तब पे लगे अंदर अंदर। अंदर अंदर लेते ही बताता, सब लेता है, हम ही लेता है। बताओ, बताओ। हाँ भैया, बताओ, और ठीक ठाक बनी है? और भैया ठीक है? अरे हियाँ आवा यार, हियाँ आवा। हम तो करत करत गन बुढ़ाए। ठीक है? सब बढ़िया। देखा जी, होश में रहा। अब हम हियाँ आवा। अरे, तुम्हें मुंशी बने गए तू। रुबाना सबके सामने पोल खुल जाए, हम तो रुका रहा। हाँ, तो बस। अरे भैया, ये समस्या ठीक है? अरे, ठीक तो ना, ना भाई, पैसवा खा ले यार ठेकेदार। अरे, ऐसा ना कहा यार। हाँ, भाई। देखा, ये कहा थे, ये तो बात है। ना बदनामी करावत है। चुप रहो भाई। तक तो भला हो ना हमारे। पीछे रहा, पीछे रहा। ऐसा भैया। बदलाया हुआ। ई सड़किया जौन बनी है, एमा कौनो दिक्कत ना है, जानता है? एमा पेंदो सेंदो लगवा दे, काम हो जाए, हैं? डिसियाना बाकी तुका गाँव वाले का आराम है सब? हाँ, गाँव वाले तो आराम है, ये थोड़ के हच हच होत ऊपर मतलब, हचका, हुचकी, हाँ, हचका, ऐसे, हुचकी। ऐसे। हाँ, सारे पागल तू। अरे यार। कौन हो रहा है? मुंशी है कि मैं ऊपर हाथ उठाऊबा? अरे, गलती हो गई यार, तू हमारे बड़े बड़े भी हाथ है। हाँ। लग जा मौका, थोड़ा आराम हो जा। हम ही कहा तही। तो जानबूझ के मारी जानो गाँव वाले कहा कि जोन है, सही मना अच्छा, तो सबके सामने ना मार। हाँ, ठीक है, चला। चला, ठीक है। और एम्बुलेंस के ज्यादा हद से रहिए, भैया, आगे। हो जाए रे, तुमसे का मतलब है? 20-25 हजार बच जाए दोनों वाले। सारे जब तोहरो कबो ऐसा होए ना, तो बतौबा कि नहीं, हमारी जो ना सड़क के गड़बड़ गया है, अरे, नेताई करवा दे हैं। जो सबके भला, तो हमरो भला। सारी बात छोड़ा, इंजीनियर बाबा है। हाँ, देखा जाए। चलो, ठीक है। ओ ठेकेदार। हाँ। चलो, इंजीनियरों से मिल लेता है यहाँ। हाँ, मिल ले, मिल ले। हाँ, और साले तू बहुत देवाए रहा है। अरे, तो चापत नहीं, 80 हजार रुपये बा। 80 हजार रुपये रहा बताइए। और मुंशी का हाल है? हाल तो यार ठीक है, इंजीनियर साहब भी बतावा। हाँ, मुंशी साहब। अरे, ठेकेदार साहब, वहाँ कुछ नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो? हाँ, इंजीनियर साहब। का हाल तो जाता है? अरे, हम का सुन हो, ठेकेदार बढ़िया देखा, रोड एकदम बनवाए रही ने, सब उखड़ गया। अच्छा, ये है, तू एक गाड़ी बैठा अपने। हाँ। आए, बैठा, हम इनसे मिल लेते हैं ससुर से। मिल ले, लेकिन हमरा देखे रहे हैं। का कहता है? हमरा देखे रहे हैं। कौन चीज? अरे, जानते हैं। पैसवा? हाँ, पेमेंटवा तो मैं 900 होता है। देखा, सब ठीक है, सुना, एक काम किहा तू, गुंडई ना किहा बीचे में। नहीं, ना करब। जितना उसा नापे इंजीनियरवा, ओसे हम उल्टा सीधा करके ओका कम कराउबे। अरे, थोड़ के बढ़ा जा कमीशनवा। बस वो टेंशन नहीं लिया, कुछ बोलेंगे ना, हम जोन कहा होए, हाँ, लेकिन बस हमारा समझ लिया है। हाँ, हाँ। नहीं तो जोन है वो करत है ना, हाँ, नहीं, नहीं, पड़ोसी में हमसे बता दिया भाई। समझ लीजिए, समझ लीजिए। ठेकेदार इनसे। हाँ, ठीक है, चलो तो बैठा। हाँ, बैठो। एक सारी बात छोड़ा, हमारा ठेकेदार रिसियाना है, बहुत कंप्लेन भया है। कुतहूँ गड्ढा देखा, सड़क में देखा था, गिट्टी सब उतर गया है कि ना उतर गया है? हाँ मुंशी, अब एक हम सोचा था कि एक सीमेंट देखा था? जाए। सीमेंट उमेंट ना बन पाए। तो? पैसा बहुत कम जोन आपकी बात पास है। हाँ। और ये जोन गड्ढा का देखा था आवा? हाँ, ये गड्ढा ये तो कितना है? ये गड्ढा, ये बित्ता, और ये कितना है? अरे, हुआँ देखात गहिर होइगा है। तो एका की बताए? अरे मुंशी, बतउबे तोका, लेकिन जौन मनई गावत सारी बात छोड़ा। हाँ, बताओ। हम सब सामान लेके आवा ही। हाँ। और सुना, जैसे हम कहब, हाँ। उतने कहा सुना। हाँ, मुंशी। बिना कमीशन लिए मत चल ना पाए। तो ठेकेदार है, ठिकवा दी है। हाँ, मुंशी। हैं? ऐसे से ना करा करा, जो हम कहा करूँ, सुना करा। एक तो ठिकवा दी है। हाँ, मुंशी। और तू का करबे? अरे हम का करबे? हाँ। हमें ना हो ज्यादा ठिकवा लीन जाए। बस ठीक है, सुना। हाँ। और हमार तू आप भंडा फूटे ना एके लगे। नाही। एक सारे कुछ मिलत रहे। हाँ, हैं? दे देंगे। उनका सामान लाते हम लोग, फिर दारू, दारू। हाँ, ठीक है। अरे ठेकेदार, कितने के बा? अच्छा, रुका, ले भैया, चबिया ले। ये बतावा, का भाव ठेकेदार? तू नब्बा की हम नापब। अरे लावा, हम नाप देते ही। ना, तू नापा। हाँ। और हम लिखब। हाँ, ठीक है। अब नापा। नापा एमा। और कम कम बताया। हाँ, हाँ। कै फुट का ही रहा है? अरे बस ज्यादा नहीं है, बस 8 फुट है। कै फुट है? 8 फुट हो। एक काम नहीं करते? बतावा हो। कै फुट है? 8 फुट। 8 फुट चौड़ा? हाँ। 8 फुट लंबा? हाँ, हाँ, बस। एमा सुना, पेंदा लगा दीजिए। हाँ। हैं? हाँ। 8 फुट। बता दीजिए, 10 टाली माटी। लंबा? हाँ। 8 फुट। चौड़ा। चौड़ा। अब एमा एक काम करे का है। बतावा हो। कुछ गड्ढा कुछ पातर न होए, एक 6-5 फुट बन लिखा। अरे, 5 फुट है यार, इसको हम सोचे कि हमरो लग जाए, लेकिन अब तू तो ऐसे सुना। हाँ, बताओ। एमा एक काम होए। हाँ। तू का ठिकवाइन ले। हाँ, ठिकवा ले। हाँ, हाँ, हाँ। हम जोन जितना बतावा था, हाँ। एमा से हम कह देबे। हाँ, हाँ, तू कह दे। और जहाँ गिट्टी ज्यादा लागे, हाँ। वहाँ गिट्टी कम। कम। और जहाँ गिट्टी कम, वहाँ ज्यादा। वहाँ माटी ज्यादा। हाँ, वहाँ माटी। हैं? अरे, मटिया डाल दीन जाए, नहीं बताया अलग घास भूस है। भर दीन जाए, हमको तो दिखवाइन का है, हैं? हाँ। चला, ठीक है, ठीक है। बस ये इतना है? हाँ, हाँ, बस ठीक है, ठीक है, तो कुछ है ना? ना। के भुला गइलू जाके ससुररिया में, तू रोज मिलत रहलू चंदी तरवा के रोडवा पे। अरे ससुर मुंशियो, रोड बनाए हैं, चाय पीहे जाए हुआँ पे। मुंशी? हरदम है हाँ। इनके। हियाँ एक पौवा गिट्टी लागे, लिख लिया। एक पौवा गिट्टी? हाँ। अगर एमा 100 ग्राम कम कर दी जाए तो? कौन कम कर देबा हो 100 ग्राम? अबे तो पागल है का बे? देखा, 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 पागल है। टांगे बाटू ई। देखा था इंजीनियर साहब? तू सबे पागल है। सारे मनई ये पे चढ़ के चला, तू सारे जो यहाँ पर मुड़ो पे चढ़ाए है। ले। ले। अब तुका हम बताई पहले। का बताऊ बा? फायदा होता हम। पौवा गिट्टी हियाँ लागे। यार, ये अरे, पौवा, पौवा का करता है बार बार? तू बिचो में का बोलता? तू अपन सिर्फ काम करा बस, तू का रोड मिलती आवा जाता ही ना। कौन आवा जाता? हाँ। बड़ा खड़वा रोड। कहाँ? अबे हाँ, तो 10 एमएम डामर लागे हियाँ। 10 एमएम डामर बस? हाँ, हाँ। 5 किलो डामर लगाओ, हमरे सबके फायदे है। काहे कहो? अरे यार, तू जानते नहीं, इधर लेके आवत रही एम्बुलेंस। हाँ? ओपे डिलीवरी हो रही उनके, एक ठे मेहरारू के। अच्छा। जो लड़का बच्चा होत ना, वही के रही। हाँ? तो फिर अब का बताई, फायदा ऐसे बहुत ही है हमारे से। तो ओसे का भाभी? मिठाई वाले डिब्बा से एक डिब्बा माटी लागे। पंचर हो गया साइकिल से, ओके, उहे पंचर हो गए एम्बुलेंस ये। हाँ? जोन टायरवा होत है ना एम्बुलेंस तो अबे पागल, ओके डिलीवरी रही तो कौन ओके फायदा है बस ससुर? अबे तू का बतावत है कौन फायदा? तू यार, तू कुछ जनबे ना करता, तू बना का इंजीनियर, का बना मुंशी? ज्यादा ना बोले। अब तू हम फायदा बताता, हाँ, गुस्सा ना, हम करो ना। देखा, हाँ। एम्बुलेंस से जात रही, पाथर लागे। पंचर। अरे यार, रुका, पाथर यार, कुछ काहे बोलत है तू? अच्छा, यहाँ पर है तू। ये गाँव वाले हैं, इनका पहले इलाहाबाद जो ने कहा था, सुन लिया। पागल हो का गाँव वाले? पागल ना होते हैं, भाई, मालक को कंप्लेन कर दिए ना, जैसे भूखा बुखार जो कमीशन, इन्हों सब पढ़े हैं अंग्रेजी, अंग्रेजी। और जो तू कमीशन तू ले आ ज्यादा, हम तो मालक कमाई ले ही। तू जाबू ये हम। दूर रहा। यार, इनका काहे बीच में ले? अरे, वो तो हम बताओ, हम बताओ। देखा, एम्बुलेंस से जात रही, पंचर हो गए। हाँ। तो ओके डिलीवरी यहीं हो गए। हाँ। वही से जान, नहीं तो अस्पताल जाते हैं। तो हम तो उससे सड़क से कौन फायदा हो गया भा? वही तो पैसो जोन बच गया। ए, इनका देखा था तू। 5000 आता बहुत लेती। 25,000 बचा ले गया तू। और का? तो तोहरो पंचर यहाँ का आई? हमारा पंचर यहाँ, हमारा टायरवा घिस जाते अच्छा, तो। काम ये क्या ना है, तोहरो डिलीवरी पैसा बच हाँ, गया। बच जाए, तू जाकर के भागा। जा भागा यहाँ से। अरे, तुमको बता देते ना, 5000 आता बहुत लेती। जा, वो मोर भाई, कहाँ पे तू नापा यार, इंजीनियर? हाँ यार, ये ना होगा, जा बाबू। जा यहाँ से। तोहरो आशा बहु ले ली। अरे, फिर जा, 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 तो आगे सार है। ये काहे उठावत है सरवा? जा सर, जा, जा, सारे, पगला यार। अरे, जा तो है ये ही। अरे, जा भाई, अरे, जा, अरे, जा। लिख लिया यहाँ 902। का 902? अरे, 902 मतलब 9 फुट चौड़ा, 9 फुट लंबा बतावा करा। जा, यहाँ बे। घूसे के साथ भरे का इंजीनियर? वही तो कहा था, कुछ पता नहीं, ये का तोरे रहे तो हम कुछ कमा लेते ही नहीं, तबे तो निकार उठाओ नौकरी से। नहीं, ठीक है, सुना। हाँ। ये बताओ रिया, जोन पाया। लेकिन एक बात यह है, हाँ। हमारे अनपढ़ के फायदा तो खूब उठाया भैया। देखा, ये सब ना कहा। कहा मालकिन देखा तुझे कितना खुश रहती। अरे, अरे, ठीक है, यार, ठीक है। तू भी जो कहाँ अरे, का फुदुर फुदुर कहले थे दोनों जने जाए के। अरे यार, ये बा। ठेकेदार, ठेकेदार, जा, हम नाप लेगा। उसे हम का बताइन, जब इंजीनियर से बात करत रही, तू सारे अनपढ़ तो है गया है। तो बस तोहरे पैसे ढेर के देखा तू का ससुर। अरे, तब का दैलाई कि नहीं, रफा दफा कर लीन जाए, का हुआ? हम ओका बीचे में करते, लेकिन तू बीचे में फुस फुस पहुंचा। मिला करे बस, और का? तू बीचे में ना बोला करा, जो कहा तू, चल तू, हम दे, हाँ। हाँ, कितना हो? हाँ, यहाँ 2 एमएल डामर और लागे। कहते 2 एमएल डामर, उसमें पहले 1 एमएल ना कैली। सही है। ठेकेदार पता नहीं चले चाहिए। नहीं। कुछ कहा ना तो परेशान ना होया। उहे रंगा डाल के, रंगा, रंगा। गरीब रंगा हार ये, ये क्या करो है, बड़ा दिमाग ही निकला हो। ना, ऐसे ससुर 1 करोड़ में घपला के हैं ये। हाँ, वो हाईवे बनत रहा ना? हाँ, हाँ, हाँ। वो हमार जो ना पेंटवा ये मिला के लगवा दे, कहीं डामर आए, 6 महीना ना लाग, सब उखाड़ गए। अब काहे पेंदा लगा? 6 महीना बाद फिर तो आपको फायदा है। बस, बस, ठीक है, चला, ना पर कुछ नहीं। अब की मैं देखा, हिसाब से देखा। हाँ, हाँ, देख लिया इंजीनियर साहब तुम, मुंशी। और एमू ठीक किया है? एकदम, एकदम। और एमू देखा था, हे, ये के बित्ता चढ़ गई है। अरे, एक बित्ता का करे बनवाऊंगा? हाँ। अरे, जाना ऊँच खाला, गाड़ियाँ ठीक नहीं कर, इसके बनवावा। एक काम करा, हाँ। सब लिपट देता ही। हाँ। और एमा काम कर, रेत डाल दीजिए, रेत। हाँ, रेत डाल के बस पर पानी मार दीजिए, चल। और यहाँ पीछे बुढ़वा होता है, मैं होलिया जो है ना, भाई, अब तो मोटा से तू यहीं रह जा बस तू। हाँ, तो चश्मा वश्मा सब। हाँ, सुना। हाँ। कुल मिला के कम से कम ये पूरे 1 किलोमीटर में 10 लाख खर्चा है। हाँ, हाँ? और 10 लाख में से बस 5000 खर्च करके पूरी सड़क बन जाए। एमा मुश्किल से 2 लाख खर्चा करे का है। 2 लाख? बस इतने में एक चटाई दिए का है बस। सुना? चटाई कौन हम आ जाता है, बताएं, हम फ्री में चटाई दिए। बस तू लिख दे, साइन कर दे बस। हाँ, हाँ, ठीक। साइन कर दिए, फंसिया ये का हम तो मुंशी यही ना ठेकेदार से हमारा मतलब है ना इंजीनियर से, हमारे पास कमीशन पे नहीं काम लो है। तो का ना है, का है? और इसे भी लगाना वाला क्या कहा था? का हो, का भैया, बात है? नमस्कार। नमस्कार। अरे, ये कहा था, सड़किया से जो ना फायदा है, कोनो दिक्कत तो ना है ना? ना। मस्त है एकदम? पानी वानी तो ना भरत ना? नहीं, गढ़ा भरे है ये। ये तो पता गढ़ा तो भरे का है इसमें। अच्छा, हाँ, भर दीजिए भैया, डामर वामर लाग भर टेंशन ना लिया हो, जानता है? और सबको बताएं तो हम सब जो ना आई रोड बनावत आई। और कितना दिन भर रोड बनी? ज्यादा ना बाबा, 5-6 महीना भर। तो 5-6 महीना में ही हाल यह है। चला बताओ नहीं, दूसरी वाली कंप्लेन कर, अभी सड़क बने रहा ना, एमा तक वो पाँच चापे रही, अब की लीन जाए। इतना ना लिया करा, हम दिया करा, नहीं कि ठिकाई ना। हाँ, अब की लीन जाए। अच्छा ठीक है भैया। और अब की एकदम बढ़िया एकदम मारा टकटकवा बन जाए। पहले गियर में सीधा रामपुर। अरे रामपुर मतलब यार इंजीनियर तो वो मुंशी जानते हैं ना तू। रामपुर मतलब सीधा जो ना जइहे जहाँ जाको, धमौर, सुल्तानपुर, अमेठी। हाँ, पहले गियर में धमौर पहुँच जाइए। हाँ? और ये, और माधोपुर चलाई हैं। हाँ, और पहले गियर में पहुँच जाइए अंबर नील अरे, इतना कहा। अच्छा, आओ, चला आगे, चला। हाँ? अच्छा, भैया, चलते हैं। हाँ, रोड बन जाए अब की बार, है? हाँ। इंजीनियर सारे का जानी कैसे बनाए हैं कि एकदम उखड़ जाती है, क्या बात है, तो सारा टिकरी है। हाँ, बहा दिया, हटा तो। हटा। क्या हो, पीछे बोला था? का हो, का हो? बताओ। इंजीनियर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। क्या हो रहा है यहाँ? देखा का वहाँ अंग्रेजी बोलत है। अंग्रेजी ना बोला। अवधी में जो ना कॉमेडी बन जा, अवधी में बोला। कॉमेडी बनवा। हाँ। अब आओ, ये सब कर दिया तू सब। ये इतना ना बोला। अरे कि ये इतना ना बोला, काम करता है भाई। अच्छा। का भाई करती है यहाँ? करती है ही नहीं, अरे का भाई करता है? सॉरी साहब। सारी बात छोड़ा ही बतावा। हाँ। कितना दिन में हटा ले भाई, जो ना 9 फुट गड्ढा माई? बस ज्यादा ज्यादा 10 दिन लागे। 10 दिन लागे? हाँ। अब मजदूरी चाहिए 500 रुपया जो ना रोज। अच्छा, इतनी दूर के 10 दिन लागे? हाँ, अब बतावा। कितना लेत मजूरिया हो? 500। 500। चला, ज्यादा ना लेत हैं। अरे तो चुप रहा, दू जने यहाँ हैं। हाँ। 10 दिन लागे। हाँ। 5 फुट गड्ढा नहीं ना। अरे 10 दिन का, इनका साइन करेंगे, 5 दिन में हटा दिया। सुना, ऐसे करे का है, इनसे काम कराओ पूरा। गाँव वाले होत लालची, इनका 50 रुपया ज्यादा दे देबे ना, तो वहीं 1 घंटा में बहा दिए। तू है सारा चूतिया। पैसा हमारा तो है। हाँ तो। काम कराओ पूरा। पैसा रोक लीजिए, इनका 1000-2000 दे, कह दीजिए, वो पासे ना है भाई। हाँ। अच्छा, ऐसा है, ओका तू पहले साफ कर ले, हाँ। और एक पहले तू पहले गड्ढा नापा जल्दी से, एक लिखी। हाँ, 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 हाँ। नापा कितना भाई? 8.6। 8.6। हाँ। चौड़ा? लंबा। लंबा है। लंबा है? हाँ। और? चौड़ा बस 3 फुट लिख लिया। गहिरे, गहिरवा नब्बा? अच्छा, गहिरवा। अरे, अगर खड़ा नापा गहिर। खड़ा। ई पागल है का? एक बित्ता। अरे यार, तू। मुंशी यार, तू ही नाप लेवा करा। कम से कम 2 इंच गड्ढा है हमारा। करा हो, चली घरे, संझा होती है। इंच के का कहा, हम बित्ता में नापी थे। अरे यार, तू यह कहे, तू इंजीनियर थोड़ो हो, तू घूस खाए खाए जो ना मैं भर्ती भय बाटू। वो दे रही है। मुंशी साहब, तू बहुत सुनावत है, आज सुनाइन दिया। सुनाओ ना, कुछ ऐसा है कि भाई देखा, पैसा के बहुत हक गेताल। अच्छा। ठीक है? हाँ। और ठेकेदार और ससुर जो ना सब पैसा खाए लेत हैं। हाँ, खाए लेत। और बदनाम हम एक मुंशिया सब ले ली, मुंशिया ले ली। पैसो खा लेत हैं। ए, खाते, कहाँ तू चूतिए? का? पैसो ना खाते, मतलब पैसो तो धइ के उड़ावत है, गाड़ी, अच्छा, मेहरारू घूमे जो ना अमेरिका, लंदन, सऊदिया, और हम इनके घूमी जो ना लैट्रिन के पीछे पीछे। हमका अमेरिका के मेहरारू पसंद है, और बस इनके मेहरारू भगा लो। सब ना करा। ई का करता हो? अरे सर, छोड़, तू दुनिया पर काम करा। काम करा, काम करा। इंजीनियरन के बीच में कहाँ आई है? कर चला हम। हाँ, ठीक है, सुनो, हम ऐसा, ठीक है। मजदूर है, ये सब ना सुनो, सर, बात छोड़ो, इंजीनियर साहब। हाँ। सड़क से बहुत फायदा है। फायदा तो है। एक का कबो जिंदगी में न छोड़ब। डिलीवरी जो है रास्ते में हो जाती है। हाँ। साइकिल पंचर हो जाती है, मनई पैदल रह जाता है। साइकिल मोड़े लाद के रह जाता है। मोड़े लाद ले जाता है। हाँ। तो इधर तो ऐसे मिल गए हैं। हाँ। जौन दुकनिया है, हाँ, हाँ। यहाँ बहुत फायदा है। अच्छा। हाँ। ये आ जाते हैं का? हाँ, नहीं जात रहे। हाँ। ये रोड खराब है गया है। हाँ। साइकिल पंचर भाई। देखिए ना, ये चाप। हाँ? हाँ। साइकिल पंचर भाई। हाँ। का गड़िया लखा था? यही कहते घूस खा, गड़िया मुँह दुगले लिए का। हाँ, हाँ। हाँ। इतना दिन किए, लेकिन आज तक एक गाड़ी ना चलता। साइकिल तो वही चली है। बस ठीक, तू टेंशन ना लिया। और साइकिल पीछे बड़ा गुल्लाड़ा निकला है, हुटुर हुटुर चला था। हुटुर हुटुर चला था, जब कोनो काम करते, हुटुर हुटुर चला था। चल तू जा, उनका जा, दे, ना पा, रुक, हम ठेकेदार बोलत ही। ठेकेदार! कहाँ है ठेकेदार? हाँ, मुंशी। अरे, यहाँ पर हो, एक काम करा ना। हाँ, मुंशी, का भाव? ठेकेदार है तू कि हम? मुंशी है तू कि हम? मुंशी तू है? हम ठेकेदार ही। तू है मुंशी? तू बस खाली लिखा पढ़ा, बस हम कम पढ़े ही, वैसे ठेकेदार होइ गए हैं। तो हैं तो ठेकेदार होइ गए। ठेकेदार ना होइ गया। दे चपा खवाई है। सुना, शुरू शुरू में तोरे कुछ ना रहा। हाँ। आज जो ना, ये चर्चा करके टहरा था ना। आज तो है। अरे, आज तो होइ गया। हाँ, तो तू मुंशी है, कबो तू होइ जाबे ठेकेदार। यही ठेकवा लिए चक्कर में हर वो पाला सब बेच ले रहा है। हाँ। और कुछ बोला जी ना, हम इंजीनियर लहा ले ही। गौने के नथुनी तक का बेच ले रहे हैं। रुका मुंशी, 10 फुट 4 इंच गहिर रहा है। अरे यार, 10 फुट 4 इंच गहिर बताओ था, तू आए का करे, का मैं कहाँ से माटी भरा ऊपर कितनी दिखा दिया कि बस, और का? यहाँ बा, हमारा ठेकेदार का कहा था? का कहा था? कहा था, सुना, 10 फुट गहिर है। हाँ। कहीं नीचे सब माटी डाल दिया। अच्छा। ठीक है, और यह काम बगला में दबाई के गड्ढा दिया पाट, ऊपर गिट्टी डाल के और डामर हल्का चढ़ा दिया। इनका सारा वो कहा दिया। हाँ। हम माटियो ना डाला जाए। देखा साफ। हाँ, बस एकदम साफ हो गया ना। हाँ। अब देखा, इस गिट्टी हट गया है। हाँ। मान लिया गड्ढा गुड्ढी हो गया है। जी मना जाए तो झटका लागे ना। काव कहीं नहीं। ये साहब बड़ा लालची हो, 50 रुपये ज्यादा ऐसे दिया। फायदा होए। हाँ, फायदा हो भाई करे। चलो ठीक है, सुनो ठेकेदार। इंजीनियर साहब, पैसों का मिले। पैसा मिले, अब की दूसरे पास पैसा मिले। इनका 50 रुपये ज्यादा दिया, 1 घंटा काट दे बाहर। नहीं यार, 1 घंटा में 50 यार, इंजीनियर यहाँ। ए, जनता नहीं। ठेकेदार वहाँ कहाँ है? जनता नहीं, पैसा नहीं आवत होता ना, का हाँ, सही है। तारा से ऊपर 70 रुपया होता, दे देते हैं। सुनो, 70 रुपया? हाँ। का हो? भाई, ठेकवा लेबे का? जाता ही ठेका पर। ठेका पे? हाँ। यार, हम पीत मुख दे देबा का? चला ठीक है, आया संझा की। तो 70 दूना 140 पास करा दी तू, आए? ठीक। ठीक है, लेकिन तू कुछ कहे ना, कह दे, चलो ठीक है, पीछे हो, पीछे हो। ठीक है, आइए, हाँ। एक 140 रुपया दे दे, हाँ। एक गोड़े में लग गया गिट्टी। अच्छा, पट्टी कराया है। अच्छा, अच्छा। हाँ, कह दे दे, हाँ। ठीक है। ये कहा था ही? का बात है, इंजीनियर? मुंशी? सड़क से तो बहुत फायदा है। हाँ, फायदा मैंने बता दी। अब तो सारी बात छोड़ा। बतावा। अब की जब दूसरा भाग आए, हाँ, सड़क के ताई, हाँ। तो हमें बतावा जाए सब कुछ। ठीक है। हाँ? तो चली जाए? हाँ, चला। चला, ठीक है। और ठेकेदारी सही से क्या? माने ठेकेदारी में खूब पैसा खात भैया, मुंशियो में खाए, हाँ। इंजीनियरो खाए। इंजीनियरो खाए, जइयो खाई हैं। और खाना वाना खाओ कि नहीं? अरे चलो, रखा, रुका, रुका, रुका। ई कब से गढ़वा होइगा यार? का हो? का हो? ना हो भैया, तू ही सबने तब ना मिला रहा माँ कलिया। हाँ, हाँ, तो? यार, यहूँ पुलियो में गढ़ा के दे यहाँ तू सबे। अब वहीं गिर जाई तो यही कहीं। अरे तो हमार भाई काम थोड़ा पुलिया के। और ना हम तो ऐसे आई जाई, तू ही सब हमार पैदल घूमत रहत टूटे ना, बात अरे करता। यार, इतना वजन है ये कि हम तोड़ दे अरे भाई। देखी थे रोज आए, ऐसे ऐसे कूदत रहा था। का हो मुंशी, सही कहता ही? तू एकदम सही कहता इंजीनियर साहब। रोज देखा थे तो फिर दो चार गिट्टी हम ना डाल सकते कि बना अरे दी? भैया, रास्ता की बात अलग है, पुल की बात अलग ही है। ठीक है, हमार मतलब हम कहते ट्राली पार हो, सबने ट्रक पार करबा, टूटे नहीं। आज ट्रक और पार करेगा तो बनाई जाते। जा, खराब मुंह ना खराब करा, तू जा यहाँ से। हम सब बनवा ना, हम चलते कंप्लेन करें। जा जगह कंप्लेन कर, कह दे, तू जा। हम कंप्लेन चलते करें। हाँ, इतना छोटा मोटा ठेकेदार ना समझा हमरे मालिक का। जा, कह ला, जा। चला हो, तू हटावा इनसे। चला, यहाँ से डाल दे भाई। गड़ा मारे, गड़ा कह दे। यार, जो बता, तू तोड़, बनाओ। वीडियो बनाओ, जितना बनाओ हुए। देखिए भाई, बनावा तो ही। अरे वीडियो ना बना। अरे तू है, तू है डरपोका, इनका वीडियो बनावे दिया। क्या करी? अब इनका 100-200 पढ़े लिखे। हाँ, हाँ। चला, चलो ठीक है। हम अउबे ना, पहले तहार कंप्लेन करब, काहे एका बनवाए नहीं। अरे भैया, ऊपर कहता ही। बतावा। यहाँ आवा। देखा नहीं गिर पड़ा हम। तू हटबा पीछे से। अच्छे, अच्छे। ई कहा था, सुना। रिसिया ना? यार, मैं का रिसिया वाली बात, सही सही बात है ना यार, हमरे गाँव का रास्ता आटे ही। तोरे गाँव का रास्ता बन जाए, ठीक है? हाँ। हाँ, 2-4 साल जो ना और इंतजार करा, तो बनवा देब। और कहता ही सुना। हाँ। इतना ना कहा कंप्लेन कर देबा। देखा यार, हम वो सब देखा, मुंशी नहीं, ठीक है? ठेकेदार ससुर से पैसा खा लेते हैं और देखा दिया पास एक ढेर ले लेते हैं। हम तो झंडे काटत ही। तो एक काम करा, दारू पिया थे? हाँ, पिया दो। इंग्लिश वाली। इंग्लिश वाली? हाँ। अरे तो यार, मिलावा यार। अरे मुंशी। यार। यहाँ देखा पहले। ये हमार तू कहाँ घुस रही है? अरे यही जो नीचे लटका है। हाँ। ये देखा, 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 देखा। दिखावा, दिखावा। आए के ना, अगवा इसके नीचे भंडा लगा के हम संभाल। अरे तू निकल जा, इंजीनियर साहब निकल, तू निकल। ये इंजीनियर है? ये नवा नवा इंजीनियर आवा, खूब घूस खाए हैं। सही, सही। आओ, आए नहीं से चक्कर हम खाई थे। और सुना। हम मिले तो भाई हम करबे ना, तो हम पक्का कंप्लेन करबे। तो का इंग्लिश मिले? इंग्लिश? कै बोतल? एक बोतल मिले, ज्यादा लालच ना करा। रोज 4 दिन हमरे यहाँ पार्टी है, 4 दिन चार बोतल चाहिए। ठीक है, तो हो जाए काम, ठीक है, तू जा, अब कोई दिक्कत ना है ना, जा, चला हो। जाते यार, तू सबने। तू चला यार, इनके चक्कर में ना पड़ा, चला यार, चला। हमारा काम तो रोडे क्या का देखा, ये रोड देखा था का? ये का कहता है, मैं ये ऊंचवा वाली गिट्टिया ले जा, खलवा बहा दीन जाए। ये। पैसा सब लीन जाए, धरा के। यार, तू बोलावा था काहे? तू बोलावा तो यही, जैसे मान ला, जब केहू आई जांच करे, हाँ। ओके बता दे सड़क से कौन कौन फायदा है, ओके बता दे, हाँ। हाँ। इस सड़क से बहुत फायदा है। एक दाई बताए रहे, फायदा। बता दे। अरे बताए रहे तो महीना मिला रहा तू ही। हाँ, जौन वीडियो में वो दिखाए हुए बता दे भाई। वो कहीं दिखाया यार? हाँ। अरे यार, तू तो सब नाश करा देबा। अरे बताओ फिर का। हम ही कहा था ही। हाँ। ये बताया सड़क से बहुत फायदा है इसे। सड़क से बहुत फायदा है। हाँ। देखा, देखा, सड़क देखा। हाँ, देखा, देखा तही। सड़किया देखा यार। अरे यार, सड़किया देखा तही और का देखी? सड़किया देखा, सड़किया का जे बहुत नीक यही देखा। हाँ यार, ये तो बहुत नीक है, देखा। अरे वो का गिट्टिया कहाँ उठा लिया यार, एक गिट्टी बहुत महंग मिलत। अरे बात सुना, सुना। ये, आहा चूतिया, ये कहाँ कमीशन ना खाए होत ना, तब इतना क्या सुनी तो ना है। ठीक है? अच्छे। हाँ, नहीं तो भाई का जपड़िया दे हुई। हाँ। सारी बात छोड़ाओ, चली। चला। हाँ, चला। चलता ही भैया, तू परेशान ना हो। नमस्ते। खाता में पैसा पहुँच जाए। हाँ। अरे यार, खाता में पैसा ना पहुँचाओगा, नगद दे, इस तरह तू सब कर दे। चलो, बयान हो पाए। पक्का? पक्का, 101%। अगर ना आया तो? अरे, ना यार, कंप्लेंट क्या, फोन नंबर दे देता ही ना। बतावा। 9436। 9436। तमाम 032। तमाम 032। हाँ, से मिला, 24 घंटे उपलब्ध है। चला हो, मिल गया। का हो मुंशी, हाँ? रोड तो सही बनाया है, हाँ? लेकिन कुल्हिन पानी भरा रहा था यार। यार, ये तो आज जमाना में होत भैया। गर्मिया में पीबू ना हुए पनिया। की पे? मनई कहा कि जल बचावा, तो हम सब वही गढ़ावा सोची कि बचा रहे पनिया हुए। सुनो, सारी बात छोड़ा, आज जमाना में यह है भैया, कुल घूसे के लफड़ा है। ये तो ठीक है। और सबसे ज्यादा मुंशी खात भैया, हम जोन कही ई ना कहा यार। अरे मुंशी बोले ना तू। एमा ठेकेदारो खात है। अरे यार, ठेकेदार खात जेई, जेई खवाओ तो ना उनका नहीं देते। वो तो हम ये सबसे कहा चाहते हैं भैया कि सबने अगर केहू गाँव सड़क वड़क बंद रहा है, हाँ। तो सबने ओके बढ़िया से देखें, ओके विजिट करें, विजिट करें। ओके तो कंप्लेन करें जाए के, कंप्लेन हाँ? करें। अच्छा, हाँ। ई सब बात हटाओ, इनका कह दे जोन कहा हुए। अच्छा भैया ठीक है, अगर हमारा वीडियो नीक लागे तो सबने लाइक करें, सब्सक्राइब करें, एक दूसरा भाग जरूर आए। और ये वीडियो का नाम है, ये जोन वीडियो बनी है, बलमा देहाती कॉमेडी। बलमा देहाती कॉमेडी? हाँ, हाँ, हाँ। और ठीक है, ओकर सबने लाइक करा, सब्सक्राइब करा। नमस्कार।